पहचान लो, पहचान पायो? सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। और सब लोग बहुत मजे में हो। हमहूँ का बताए भैया, मजे में हमहूँ। लेकिन एक बात बताओ, बहुत सोचित रहा बताए दे। कभो कभो कौनी कौनी बरातें ऐसी हो जाती हैं, याद करे वाली हो जाती है। याक बरात हम कहे रहन बटेश्वर काका के लड़िका के। बटेश्वर काका के लड़िका है रवेश्वर, ओका बिहाव भैया तय भैया, बिहाव तय का भा, बटेश्वर काका और याक जिनकी बिटिया रहे, उ लोग आपस में तय के लेहन बिहाव और तिलक उलक का टाइम फिक्स होइगा भैया। नेवता मिला हमका सबका, हमहूँ भाई नेवते में गए। तो जब तिलक उलक भाई हुआँ सब तैयारी होइ गए, तिलक चढ़े के नंबर आवा, सब फल वल सजाया जाला, सब सामान लाके धर दीना कि हाँ, तिलक चढ़ाई बहुत एकदम ओके सारा का। तस बटेश्वर काका भैया धिक्कार किए, कहें यूँ ना, तिलक ना चढ़े भाई, हाँ हाँ, यूँ तिलक ना चढ़े। तो सब लोग कहे, "का होइगा भाई, का होइगा?" बटेश्वर काका कहिन, "ये तिलक ना चढ़े भाई।" हमहूँ भाई पूछा, "का होइगा?" तो कहिन, "पहले इनसे पूछो, ये जौन बिटिया वाले हैं, ये निमिया तरे का कहिन है, निमिया तरे का कहिन है, बताओ।" तो भाई लड़की वाले जब रहे, उनते भी पूछा, "भाई, का निमिया तरे कह रहो?" कहिन, "हाँ बटेश्वर काका," कहिन, "पूछो, का कहिन है निमिया तरे?" तो कहिन, "जौन निमिया तरे कह रहन, तो उन तो कहन तो है।" तो हमहूँ सबको भाई पूछे लागेन, "का कह रहो निमिया तरे भाई?" बटेश्वर काका कहिन, "हम निमिया तरे कह रहन कि हम मोटरसाइकिल ल्याब, ई मोटरसाइकिल नहीं लाए तिलक में।" तो लड़की के पिता कहे लाग, "भैया, ई कहिन ना निमिया तरे हमसे कि मोटरसाइकिल ल्याब, और हम कह रहन भैया तुम मोटरसाइकिल लिहो। ई हमसे यूँ नहीं कहिन ना कि मोटरसाइकिल तुम देहो, ये हमारे मोटरसाइकिल नहीं लान। ई कहिन ना मोटरसाइकिल ल्याब, तो ई मोटरसाइकिल ले, हम मना तो नहीं कहन।" अतना कहते भैया परलय होइगा। बटेश्वर काका भाग, कहिन तिलक उलक कुछ नहीं हुई, सब बंद करो। लेकिन कुछ बूढ़ बुजुर्ग आए के यहाँ समझाइन, कहिन चलो होई कोई बात नहीं, बिहाव कर दो, बिहाव करो, और गाड़ी वाड़ी देवैया हुइहैं अपने बिटिया के देहैं, दे देहैं बाद में। तो कहिन नहीं, तिलक होई तब जब ई हमका दुआरे के चार में मोटरसाइकिल देखइहैं। तब बिटिया वाला कहे, "ठीक है भैया, हमका तुमके दुआरे के चार में मोटरसाइकिल दिखाई दे।" तिलक उलक होइगा भैया, खावा पिया का सब लोग अपने अपने घरे चले आए। एक हफ्ता बाद उनका बारात जाए के रहा है। हफ्ता बाद भैया बारात के तैयारी होला, हमहूँ सबको तैयार भएन, कहेन भैया चलो जरूर, हम तो कहन बटेश्वर काका चलो जरूर। तो हम कहन भाई चलो, चलब काहे नहीं, चल देहन सबको भाई, बारात चल दी, पहुँच गए भाई। तो बारात में भैया जब एक जगह टिकाई गए बारात, कहीं नाश्ता पानी है कोई, तो भाई दुई आदमी देखे तमाम बरगदे के पत्ता लादे चले आए, पत्ता रखे लागे। ओमा ते दुई आदमी सबका एक एक पत्ता बाँटे लाग। और पीछे तने एक आदमी पानी पानी करे, भैया गिलासन पानी देला। तो हम सोचेन कि भाई पत्ता दही नहीं, पत्ता पर बिठाई उठाई दे हैं, वो पानी दे रहे हैं। उसके बाद थोड़ी देर बाद या हाथे में पत्ता, या हाथे में पानी लिए बैठ सब कोई। 10 मिनट बाद कुछ आवा नहीं। तो फिर यो भाई का है? बटेश्वर काका कहे, "यो का बात? पत्ता और पानी?" तो कहेन, "बताओ, निमिया तरे का कह रहो?" अब बिटिया वाला कहत, "बताओ तुम निमिया तरे का कह रहो?" "कह रहो हमरी बारात के यहाँ पत्ता पानी बढ़िया करायो, पानी पत्ता बढ़िया करायो, यो पानी और यो पत्ता।" बटेश्वर काका धिक्कार, कहेन, "बन नहीं पे बिहाव, भाग चलो सबको, हटाओ, नहीं बिहाव होई।" सबको समझावा बुझावा कि इतना खर्चा हुई गया है, मतलब बिहाव कहे लेव, चलो फिर देखा जाएगा। दुआरे के चार शुरू भवा। कहें दुआरे के चार तो तब शुरू होई जब हमका मोटरसाइकिल देखइहैं। तो भाई उनका बिटिया के बाप आवा, कहे भैया चलो, वह दे देखो खड़ी है मोटरसाइकिल। तो कहें, "खड़ी मोटरसाइकिल, ये तो कोई दूसरे के ही बा, नंबर वंबर पर है।" तो कहें, "तुम हमसे कह रहो, निमिया तरे का कह रहो? हमका दुआरे के चार के नीचे मोटरसाइकिल दिखायो।" तो देखो मोटरसाइकिल। भैया परलय हुई, अब मारपीट शुरू हुई। कहेन, "अब नाई बिहाव पे, हटाओ, हटाओ," सब भागदौड़ हो लाग। बटेसर काका वैसी भाग जाए, रिश्तेदार वैसी जाए, काहे ना बियाह होई। तो भैया लड़की वाले कहेन, अब बियाह तो होबे करी, ऐसा करो, दुल्हा के पकड़ो और दुल्हा के ले चलो अंदर और करो बियाह, और सब बरातन के यहाँ बीन बीन पीटो। अतना सुनते कहेन भैया भगदड़ पड़ गए, दुल्हा के तो ले गए और बरातिन और भैया सब दौड़े। हमहूँ बरातिन रहन। हम सोचेन, अब तो भैया हियाँ होइ गए बहुत बड़ी पिटाई, काम बनी रही। और भागत भागत भैया आइस भागेन कि तुरंते जयमाल का जो स्टेज बना रहा है, उधर पहुँच गए। और हिम्मत ने भैया फूल उतारे लगे। पीछे दू जन रखदा होता है और झरपट्टी हमरा, हम कहेन, "हाँ, हाँ, अरे हम स्टेज डेकोरेटर हैं।" कहेन, "तुम स्टेज डेकोरेटर हो?" "हाँ।" कहेन, "अरे हम माला वाला सजे थे।" कहेन, "ये सब बंद करो, ये सब उतारो, जयमाल वामाल कुछ नहीं हुआ, हटाओ, उतारो सब।" तो भैया वो हम उतारे लगे, वो सब वैसी ऐसी वैसी दौड़ावत रहे, सब भगदड़ पड़ी रही। और हम यूँ देखे कि ये कौनो टरे तो हमहूँ चले जाए। भैया धीरे धीरे करते करते पूरी स्टेज हमें उतारे पड़ गए बा। अब उतने बचे के चक्कर में भैया पूरा जयमाल स्टेज हम सुधारेन, पूरा लपेट के धरेन। फिर थोड़ी देर बाद तो मामला ठंड भा, वो लोग वैसी बातें करे लगा, हमहूँ चुप्पे खसक गए। कहेन भर पाएन भैया ये बटेश्वर के बारात। बटेश्वर रमेश्वर कहाँ हुइहैं? रमेश्वर का तो अंदर बियाह होत है, बटेश्वर काका के घरे चले भागा। और फिर हमहूँ भैया घरे चले आए। बाकी ध्यान तो गए हुई हो, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं।